सोझे दुआरी लाइके हमरे गाज दिए हैं ईटा पाथर। टरे क नाव नाई लेथी। अब जो हमरे गाज दिए होइत उनके दुआरी के समानवा, तो जुरते टरुआई लिए होती भतार काटो। एक दिन नाई कौनो चीज हमें धरे दिए थी अपने दुआरी के समाने। हमरे दुआरी के समाने लाई महीना भर से गाजे आई। 2 दिन कहे हैं कि टार लियो। झिनकू क बप्पा 2 दिन कहि के आए हैं कि टार लियो। नहीं, बस, बस भैया, हम 2 दिन में टार लीत है। होई गा महीना भर, नाव नाई लेथिन टारे का। यो जमीनिया छेकइबे है। खरियाने में रहा घूर गाजत रहे, लई लीन ओका जमीन छेकाई लीन, कहिन हमार हुए। हम जिंदगी भर से यहाँ घूर गाजित है। अब लाए दुआरिया के समनवा गाज दीन है। महीना भर से गाजे है, 4 महीना और बीते, कहि दिया हमरे हुए। जो निकरे के रास्ता है, वो हमरन का बंद होइ जाए। देख लो भैया बहिनी लोग, गाड़ी घोड़ा हमरे घर तक नाई आवत है, वहीं खरियाने में खड़ा रहत है। शीत घाम वहीं खात है, पेड़े के तरे खड़ा रहत है। अब कौनो चीज नुकसान होइ जाए तो हमार भरिहैं ये? मर्दे के पठई दी बम्बई, अब अपना टरिहैं भतार काटो अकेले। रहे दूनो परानी तब नाई कहिन कि लाव टार लिए। एकरे मन में बेईमानिये रहत है, हरदम पपवे बसा रहत है कि कहाँ पाई कहाँ छेकाई लिए बड़की जिज्जी का। ऐसन अब की हम होए दियब? उ बनवारी चलत लई लिए ना खरियानवा में की जमीनिया घूर गाज के, लेकिन अब की हम नाई लिए दियब। काव तब से तू गरियावत हो? घरे से सुनित है, कचाई गए सुनत सुनत तब आयन है। काव तू सुनियो? बहुत सुनत सुनत तू कचाई जात हो। तब से गरियावत हो मने सुनित है। गरियावे वाला काम ना करो तो का करे गरियाई जाबो? महीना भर से लाके हमरे मुहारे पहिया ईटा पाथर गाजे हो, एका टारे के नाई चाही, ले जाके अपने जमीन धरो। अरे तोर जमीनिया खाए नाई लेबे, टार लेबे, हमरे मुहरवा खाली होइ जाई तब। अब ऐसे सोझे कहि दिया होती बोलाए के कि टार लियो बहिनी, हमार मुहरवा खाली होइ जाए, तब का गरियावत ही तब से खड़ी होई के? कई दाई कही तोहरन से हम, बेहया मनई तोहरे सब हो। दुई दाई हम कहि के आइन, दुई तीन दाई झिनकू बप्पा कहि के आइन, कौन मेर का है? बेहया तू हबो मटका, बेहया नाई है हमरे। और का है तू? कई दाई कहा है, सुन नाई परत है तोहरन के। बेईमानी मन में बैठाए हो कि हो मुहरवा छेकाई लेई। देखत नाई कुल बेईमानी करी हन, तोहर घर दुआर कुल हड़प लिहन हम। हड़प लियबे करबो तोहरे, छोड़बो नाई हम। खरियाने के जमीन हड़प लिहू, घूर गाज के, अब का हड़पबू? घरो हड़पबू? उ खरियानो जमीनिया तोहार नाई रहा, हमरे रहा। घुरवा बुढ़ऊ हमरे गाजत रहे आज केतना दिन से। ऐसे केतना दिन से यो धरे है? ऐसे 2-4 महीना और बीती तो कहि दियो केतना दिन से हमरे गाजे रहन, हमरे हुए। ऐसे नाई कहि दी था हमरे, ऐसे तोहरे कहि दिया थी। नाली के पानी जात रहा, करुआ के दियो नाई हमार जाए दियो है। दूसर नाली निकुरवायन है, नलिया जब से झेरी के रहा तो का नाई जाए दियो। तू केतना बेईमानी करत हू, कम बेईमानी करत हू तू? सझेरी वाला नाली खतम होइ गया रहा, वो अपने जमीनी में हम नाली निकुरवाए हैं, उन्हें केहू के नाई है। का भे बड़की जिज्जी, काहे इतना बोलत हू? का बोली था? ये ईटवा पत्थरा गाजे है महीना भर से, सोझे दुआरिया गाड़ी घोड़ा घर तक नाई आवत होई खत्ती बोली था। अरे तो का दूसर केहू का जानी, जेकर गाड़ी घोड़ा घर तक नाई आई ते जानी, दूसर केहू का जाने। भतार काटिन के दे देबो कहूँ कि हले धई लियो इतना, तो उ छेकौ ही ब्योंत कैली है। ऐसे तो खरियानो जमीनिया चला गए है। अरे घर घर का लगायो खरियानो जमीनिया, खरियानो जमीनिया, जमीनिया हमार रहा कि तोहार रहा? हमरन का रहा रे, हमरन का रहा, तोर नाई रहा। जब हमरे घरे केहू नाई रहा था, तबे तोरे लड़ाई हुमासत थी। और जब सब रहा था, तब नाई बोलती हूँ। घर में से नाई निकरबो को मिली। हाँ, हमरन डेराई था तोरे घरा भर का। ये खत्ती नाई निकरी था, घर में घुसरा रही था हमरे। अरे का डेराबू, बालिस्टर है तू। अरे हम तो सब्जी काटत रहन और छोड़ छाड़ के आने की का हुआ था यहाँ। अरे तोहरे कमी रहा हो, तीनों देवरान जेठान लड़ लियो, का करे खाए? का लड़े थे कौन चीज? सोझे दुआरिया हमरे लाग गाजे है कुल ईटा पाथर, तो बोलबे करिहैं बड़की जिज्जी। नहीं ऐसे परा रहा, हमार मुहारा द्वारा गन्हान रहा, तब खुश रही हैं। अपन तो चिकनाव लपटियान ही, हमार गन्हुआ में लपटियान ही। लड़ो ना तीनों जनी, बिहाने हम टार लीत है। बिहान का वादा ना करो, आजे तू टार लियो संझा भर में। का माई कुल का लड़त थी सब जनी? अरे दादा, ई क्या है? ये चुरका है का आई है? तू लड़े खत्ती आई हो का? का हम लड़े खत्ती आन? माई से हमरे कान का लड़त रही सब जनी तो हम आए ना। अरे दादा हो, इनके माई से सब लड़त रहा, आई है दौड़िए नहू। अरे ये चुरका कहूँ झगड़ा हुआ लगत तो आगवे रहत थी, माई से ढेर अपना लड़त थी। ए मोटका जौन का का जौन हम्मे कहो, हमरे बिटिया के कुछ कहो भर ना। जब हम्मे देखी से हमार बिटिया तो आई नहीं। अरे दादा, उती ना केर वो क्या है? चल माई, ये ईटा पाथर खत्ती हुआ था रोजे झगड़ा। हमें का आई त कटरा, हमें भर भर उठवाए दे, हम ले चल अपने मुहारे धइ लिया जाई। हाँ, हाँ, ले जा चुरकहा ले जा, अपने मुहारे धइ लिया, हमार मुहारा चिक्कन हुआ। हाँ, हाँ, घुघुटारो, बड़ा चुरकहा चुरकहा करत हियो। है दत खोपड़ी, चुरकी हिलावत चल दी तो काव कही? चुप रह रे ललकी, बेटा और कचुआए रहत ही। अरे तू तो बड़ी नीक ही घुघुटारा, केउ जुल्फी काट के घूमत हियो, केउ घुघुट काट के घूमत हियो, केउ एक कुंटल के जुरवे बांध के घूमत हियो, कितना नीक है सब जनी। अब यही लागे भतार काटो, तू ईटा पाथर अपन भर के लिहे जाओ, यही लागे। अब देखाए ना परी हमरे मुहारे पे कहियो। अरे अकिया तरसा इनके मुहारे पे आवे जात, इनके मुहारा गुरुद्वारा हुए। फिर बोले रे चुरकहिया, तू फिर बोले? काहे ना बोली? हमरे माई का कुल चीज कहबो तो हम नहीं बोलब? जा, जा दादा, तोरे माई के केहू नहीं कुछ कही। ले जा अपने माई बोला के कोठरिया में बैठाई लियो। चल माई चल, ले आई था कटरवा, अब भर के उठवा हम ले चली धरी था घरे। रोज सब जनी एक एक बात सुनावत ही, गरियावत ही। अरे हमरे गरियाई छोड़ दी था, बूढ़ा ना परी कहूँ हमरे, नहीं घिर्रा घिर्रा मारती अब्बा। अरे बड़ी सहजुआ रही तोहार बूढ़ा, हमें घिर्रा के मरिया। हमरे ना हाथ गोड़ है, बूढ़ा तोहरे मारे भरे। ये भतार काटो तू, हमरे बूढ़ा के मरबो? अरे बूढ़ा तोहर मरिया, हमें तो हम छोड़ दियब का? अरे नाही, नाही, बिल्कुल तू लड़ जायो। आ चलो बड़की जिज्जी, ई गोबरहिया हुए करे मुँहे ना लागो। चलो अपन काम देखो। जब ई संझा भर हम ना हटाई ले, तब एका बतावा जाए भी लागे हमरे। आ चलो बड़की जिज्जी, चलो काम एक दियर हुआ था। आ चलो दादा, यहाँ गाँव में घर बनवाए के पछताई था हम। मैं कहूँ बाहरे अकेले बनवाए हुए, कुल झंझट से छुट्टी रहत। अब की चलो बड़की जिज्जी, वहीं बाहरे खेत में निकर के बनवावा जाई।